इनके सारे भिखमंगन के मोहारे जो दोबारा तू हमें आवे कह दियो ना झिनकुक माई, तो तुहें कम से कम 20 लाठी हम मारब। ये सारे दलिद्र भिखारी सारे, ये का जाने सारे भूजा छोर केहू के इज्जत करे। मने बताओ सारे कहिया 1.5 घंटा बाद तो पानी लइके निकरी है, और पानी के साथे बतासा देखिन के हमार रोआँ सुलुग गवन है। मने ससुरारी हम गए रहन, कौनो मेर तुहें लाग के हम ससुरारी गए रहन? ये सारे चोर, ये जवन बेइज्जती आज हमार कीन ना कि हमार जान लियो खून खौलत है एकदम, खून छनक रहा है हमार एकदम से इनके सारन के आदत देख के। ये इतना बड़ा भिखमंगा सारे हैं दलिद्दर कि जेकर कौनो बात नाई है, ठीक है, कौनो हद हइये नाई है। तू आज के बाद कबो हमें लइके जायु ना। गयन बताओ, 4 कोस भुइँ साइकिल चलायन यही घामे महिया। और हम तो ससुरन खिया छूछे हाथे जावा चाहत रहन, लेकिन तू जवन है बिना मतलब के 450 रुपये कलाकंद खरीदवा के लेके गए उनके सारन के दलिद्दरन के मोहारे पर। कलाकंद खाए लायक उनके सारन के मुँह है? मने बताओ, पैलगी नाई करे के राजी है केउ, दुआ बंदगी तक करे के राजी नाई है। हमार ई बेइज्जती जवन है, हमें ता उम्र नाई भुलाई, एका बताई देत बा तुमसे हम। झिनकुक बप्पा, ऐसा है, बात ना करो। देखो, ऐसा है, जब तक हमार माई बाप जिंदा रहे, तब तक वह तुहें हरदम मने बहुत इज्जत सम्मान दीन है। अब भैया भौजी के राज है, तब भैया भौजी के राजे जवन कह दी है, वह जान लियो कि बहुत होई गए। हमें और दुखी न करो, वैसे हमार आत्मा रोवत बाय। और बिना मतलब के तू ठाने हो, जब से चलन है वैसे, तब से तोहार ई सरंगी चलते बाय लगातार। हम का करी, हम अपना दौड़ दौड़ तुहें पानी, दाना और खाना देई, और तो तकलीफ के बात रहा तब हम तुहें लेके आयन, नहीं तो हम अकेले न चली गए होई। बेजरूरत के बात तू करत हो, और कुछ हो जाए हमार नैहर हुआ भाई, हमरे नैहर के बारे में उल्टा पलटा तू ना बोलो तिनका, तब भाई हमार तोहार जची ना, जची उची ना, बताई देते तुहें। मने और तू कुछ नाई कह सकत रहे तो कम से कम हमें कुर्सी, आसन, पीढ़ा, खटिया कुछ तो दे दे होतिउ। हम खड़ा रहन ओकरे सारे मोहरवा पर यहाँ। अब खड़े न खड़े, मने बताओ, खड़े न खड़े लायक हमें पनिया दे दिहिस, यहो न कहिस कि तू बैठ के पानी पी लियो। मने कौनो तरीका, तौर तरीका सब धंसी गए है। कुछ सभ्यता शिष्टाचार हइये ना एकदम से। बताओ, ई कौनी मेर आखिर बर्दाश्त करे मनई तो कौनी मेर बर्दाश्त करे? पानी ना पूछो चलत है, लेकिन बतासा पानी पूछो दमादे कहिया। हमरे तो बिल्कुल हजमे नाई भय। राम दे बताई थे, बस यह जाने रहो कि कौनो मेर हम जहर के घूंट पी के बैठा रहन उतनी देर। नाई तो हमार तो मन कहिस कि यहीं नहीं देई ढोए हम नीक के। यस है झिनकुक बाप, अब हमें लागत बा पितकुअब। और रास्ता में तमाशा तनी ना करायो, नाई तो अब्बे ठीक खाई नाई, एका बताई देत बा। जो तुहें कुर्सी आसन नाई मिला, तो मने तू बूढ़ बुजुर्ग रहो, जवान जहिल रहो, थोड़े देर जो खड़ा होई गयो तो का तोहार बगड़ी गए? हाँ? मैं तब से नाधे हो धई के बार बार, बार बार, बार बार, बार बार मैं 3 कोस के भुइँ चलत चली आए, लेकिन तोहारी मुँह नाई बंद भय वहीं तक। और साइकिलिया में तोहरे का होई गए बा? थोड़ा तेज ना चला पाते, जल्दी पहुँच जाइए, चल के घर, तोहरे सरंगी से हमें फुर्सत मिल जाए। चुप रहो, बस बताई देत है, बहुत ज्यादा सुन लिहा तोहार हम। मामी हमें 1 रुपया दीन ना, दइके कहिन जाओ भैया कम्फर्ट खा लियो रास्ता में, यहाँ हम तो धरे बाटे जेबिया में। चुप रहो ससुर, पेहटा यस बैठ रहो जहाँ बैठा हो। नहीं मारब एक झापड़ बे, मुत मरबे ऐसे के लिए बढ़िया तू। ससुर 1 रुपया पाई के जान पड़ते कि मने इन्हें जायदाद लिख दीन मने 1 रुपया दई के। चुप पे बैठ रहो, धरे रहो अपन 1 रुपया ससुर तू। हमरे बाती भरे के लड़का के जब तू उल्टा पलटा बोले वप्पे, तो हमार तोहार बगत जाई बहुत ठीक से। ठीक है, मने जायदाद लिए गए रहे हूँ, हमन के नाई आदि औलाद बाटे। जायदादिये देते तबे तो सुकून मिलत जीव का, हैं? नाई संतोष करे, दूसरे ससुराल पाई जाबो का? अब जवन है, जस है, वही के साथे जिंदगी बीती। जानियो, दूसर ना ससुराल मिली और ना दूसर सास और सरहज मिल जइहैं। जवन है, जस है, वही में संतोष करे सिखाओ। बार बार एक्के बात कही थे, लेकिन इनका बुद्धि बिल्कुल चरे चली बाय घास। का बे सारे, का है, मरि गइस तैं, चें चें के है? मने सुकून से बैठा है, बैठे नहीं रह जाते है। चुप पे बैठा रहा ससुर नहीं का, नहीं तो बहुत नीक जगह ही बाटे तू। ठीक है? का भै बेटवा, का भै झिनकू? न रो भैया, न रो, का होइ गए बाबू? बताओ भैया, का होइ गए? हमरे गड़त बा नंदोई। अरे ससुर बउचट, जब गड़त बा तब अगवा मरे आयो रहा तू। पहले न बताए ना कि जाओ इन्हीं के लगे बैठ जाओ अपने अम्मा के लगे, तब तोहरे दुनिया के सेखी उधिरान रही, सड़क देखे के रहा, दुनिया देखे के रहा। अब आगे आके बैठा, चुप्पे बैठा रहा, बस एक कोस भुइयाँ और बचा बा, अब फट से पहुँच जाई थे, ठीक है? इतनी देरिया में मरे न लागो तू। बस, बहुत होइ गए। अब तू अपन जबान बंद किहे रहो, बताई देइ पाए, ठीक है? और ना हुआ तो हमें दुइ जने के उतार दियो, हम महतारी पूत अपन चला आई पैदल पैदल। अब जाओ अकेला वहीं जाए घर में अपन देवाली से पेड़े पल्लव से बतुआओ तू, ठीक है? अति कह दियत बाटे तू एकदम से। बताओ, ओकर नान भरे के लड़का कहिया मरे गिरे के कुल तू नहीं बोले बहाई दियत बाटे एकदम से। तमीज नाई बा तोहरे धेला भरे का एकदम। वो दूसरे के लड़का हुआ का? हैं? अरे पता नाई केकर लड़िका होए। हमार रंग देखत बाटिउ, हमरे कहूँ मने कलम धरे के जगह नाई है, इतना गोरहर हम बाटेन, उतने गोरहर तू है। हमरे घर मा सब गोरहरे गोरहर हैं। यह ससुर भुजंग भूत कहाँ से पैदा भये है? तो हम कैसे मान ली कि हमरे लड़िका हो? न जानी केकर लड़िका हो, कहाँ से लइके आए हुए हैं तू? मने हो देखो बही, तुहैं यहू शंका है, हाँ? 3 साल का लड़िका होइ गए, 3.5 साल, बल्कि 3.5 साल पूर होइ जाई है, अमावस आवे तो 3.5 साल का लड़िका होइ जाई हमार। अबहीं तुहैं यहू शंका है कि तोहार लड़िका न हुए, तो अबहीं तक मुँहा बंद किहे काहे बैठ रहे हो तू 3 साल से? अबहीं तक नहीं खोल पावत रहे हो अपन मुँह तू। बड़े ज्ञानी भय हो तू, आज तू जान पाए हो कि करिया बा, गोरहर बा, अबहीं तक कहाँ रहे हो तू? ठीक है, बहुत ढेर तू अब ज्यादा सेखिया ना का बताई देत बानी रहू, ठीक है, नहीं तो ठीक खाई ना, बगद जाई हमार तोहार नीक के बताई देत है, आखिरी होइ जाई, तिलांजुल दे डारा तोहे हम। मने यतना तोहार हिम्मत बढ़ गया हो मोटका, तू हमार नाव लइके बलैबो? हाँ? ना तू तिलांजुल दइन डारो, तबे ठिकाई अब। अब तो हमार तोहार नाई निबही, नाई निबही, नाई निबही। हम तीन दाई कह दिया बा, हमार तोहार अब निबही नाई सकत, चाहे जौन होइ जाए। तू हमार नाव लइके बोलैबो, हाँ? निरहू के नाव लइके बोलाई उनके मेहरारू अब। तू पहुँचो घरे, हम आज एकर दूध के दूध, पानी के पानी कह देइत है। आज सारा फैसला एकदम ऑन the spot होई। अरे तू अगवा देखो, आगे देख के साइकिल चलाओ, जानी थे कितना ऑन the spot तू फैसला करबो, ठीक है? चलो चुपचाप घरे बैठो, खाना पीना खाओ और तई ठंड हो, ठीक है? बहुत ढेर गर्मी न दिखाओ, नहीं वैसा तोरे देह में खून नहीं बचा है, जवन कुछ है तवनो सुलुग जाई, समझो कि नहीं? और दूसरे के रिस दूसरे अपना उतारो। मार एकदम बउरही तोहरे गरियल लेहे बाय। अरे ससुरार हुए नाई वह सब कह पाइन भाई, दूसरे कहूँ बाझा रहे, वह गलती के लिए तुमसे हम माफी मांगित है, हाथ गोड़ जोड़ के माफी मांगित है। का तोहरे गोड़े गिर लेई और तोहरे वही गोड़े पर नाक रगड़ डारी। अब तनिका शांत हुई जाओ, ठंड धइ लियो, चुपचाप चलो घरे, दुइ रोटी खाओ और पानी पियो। कहाँ तुहैं रोज रोज ससुरारी में बैठा रहे पाए? बात अरे होई गए, नाई कह पाई, नाई सही। अब भैया भौजी के राज है, जस चाहिए तस करिहे, उनके ऊपर मने कौनो हमार जुअर जुलुम है? मुहै मान के संतोष करो, हमही माफी मांग लेइत है, हमही छोट होइ जाइत बा, ठीक है? अब शांत होइ जाओ, तू घरे पहुँचो चल के बस।